नमस्ते भैया। नमस्ते। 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 आए बैठी। बैठा, बैठा, बैठा। भाभी जी, तनी लड़किया के जल्दी बोलाइ दे, हम सब देख ताक ले, बातचीत कइ ले, जाबे जानू, बहुत लेट होइ जाए। अच्छा। ठीक बा भैया, लियाइ के आवत है। हाँ, हाँ। नमस्ते। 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 भैया, पनिया पिए। भैया, ये हमार ननद हइन, जौन देखे के होई, पूछे के होई, पूछ लेत जा। अच्छा, अच्छा। रुको जरा, सबर करो। भैया, लड़की तो हमें पसंद बाटे। अच्छा। पूछ ले, रील उल तो नाहीं बनवत? हाँ, हाँ, चुप रहो, पूछत है। अरे भैया, आजकल के घरे घरे के लड़की फैशन है कि रील बनावत है। अगर आप लोग के जैसे बुरा लागत, हम मना कर देब, ना बनाई। अरे नाही भाभी जी, एमन बुरा लगे वाली कवन बात बा? कुली के घरे के तो बनवत हईन, ट्रेंडिंग में चलत हईन। का नाम है तोहार? रच्चू। बड़ा अच्छा नाम बा। हमार मतारी बाप ने हमका चुन के नाम रखे हैं, रच रच के। वाह दीदी, वाह दीदी। कौनो बात नहीं। ई बतावा, कौने कौने प्लेटफॉर्म पे रील बनवत हू? इंस्टाग्राम पे, फेसबुक पर, यूट्यूब पे बनाई ले, तीनों पे। अरे गजब! इंस्टाग्राम पे तोहरे कितना फॉलोअर हैं? हमरे इंस्टाग्राम आईडी पे 50,000 फॉलोअर्स रहन, लेकिन सस्पेंड होइ गई आईडी। आईडी अच्छा, कैसे सस्पेंड होइ गई इंस्टाग्राम वाली तोहार? ढोड़ी देखाए देखाए नाचत रहे, तबे सस्पेंड होइ गई। फिर आईडी नाहीं बनाऊ? हाँ बनाए, 10,000 पहुँचाए बाटी। अच्छा, अच्छा। 3-4 दिन में हम नाच कूद के कई देबे 50,000। हमरे नाचे आवत है। अच्छा, तोहरे फेसबुक पे कितना फॉलोअर होई? फेसबुक पे हमरे 1 लाख फॉलोअर्स हैं। अरे वाह, 1 लाख! हाँ। तब तो मोनेटाइज होए। हाँ, मोनेटाइज रहा। हमार भतीजवा नंगई रहा, ओका पाउडर वाउडर लगावत रही नहवाई के, और वैसे वीडियो डार दे, डीमोनेटाइज होइ गए। अरे बाप रे बाप। लेकिन हम पेजो बनाए है, वो 10,000 फॉलोअर्स पूरा होइ गए हमार। चला, कौनो बात नाहीं, अब धीरे धीरे उहू पे बढ़ जाई ही। अबे साले। यूट्यूब पर तोहरे कितना सब्सक्राइबर हैं? हमरे यूट्यूब पर 2 लाख सब्सक्राइबर हैं। 2 लाख? हाँ। गजब। तब तो पैसा पैसा आवत होई चाप। ना यार। काहे के? शॉर्ट वीडियो बनाई तब मोनेटाइज ना भवा। चल ले। ये क्या हो गया? अरे भैया, काहे जात हत गया? का लड़की हमार पसंद नाहीं ना? तू तो कहत रहा रील बनावे में कौनो दिक्कत नाहीं हमें। अरे नहीं भाभी जी, तोहार लड़की बिल्कुल पसंद बा है। अच्छा। अच्छी है, सुशील है, सुंदर है, लेकिन यूट्यूब मोनेटाइज नाहीं है। चल उठाओ बर्तन और चला माजा।